ऐसन कहत हऊ जा, जा। ऐसन लगा जना केहू भिक्षा माँगा है, कहत हऊ जा। हाँ। का बताए भाई, आज बहुत लेट होता है। 2 बजे वाला बाटे भाई, बच्ची आए ना, आज जवइये रहे, बुलाए ले। अरे, कहाँ रहा बेचारी? अरे माई, नहाए वहाए हैं। अच्छा। हम कहा चली तब से खाना वाना खाई ले। हाँ। हाँ। तू यहाँ का अकेले बैठी है? अरे, अब तोहार राह लगत है कि हमके अउबत यही कहीं है, तब चलो पहले थोका पहुँचा देवे तो ही है। अच्छा। बाकी मैं बड़ा टेंशन हो जात है बेटवा। काहे? जब तू जाए लगत है ना, तो हमारे बहुत टेंशन हो जात है। अरे, तो हम जाब तो फिर आउब ने। बात सही है, बाकी अब पतो कैसे रहे न कैसे न रहे, बका भगवान जाने। अरे, ठीक से रहे, समझाई देब, जब जाए लगब ना, समझाई देब भाई। ठीक बा। हाँ, और आराम से टनमन खाए पिए पड़ी रहू। बेटवा, जब खानवा मिले तो हम खावे के, हमें भूखी लगबे करत है। अरे ना मिले, चली आओ करे, निकाल खावा करे। अच्छा। हाँ, खाली पेट भरे से मतलब बनाए के तो रखबे करे। हाँ, ई बात तो सही है। हाँ, चली आओ करे, निकाल के खाई लेवा करे। ठीक बोल, बात है। हाँ, मांगे मुँह जरूरत ना है। चला, वहाँ वो समझाए देबे, ठीक से ख्याल रखे माई के। हाँ, बेटवा। हाँ। का बिटिया बेटवा और के भरोसा और बाटे। दवाई वाई बढ़िया से खाए जाओ। अच्छा। हाँ। तब चला, तैयार हो जल्दी से। हाँ, जा, जा, तैयार है। अब का फुल पैंट पहने तो गर्दा गर्दा कुल सर्व ट्रेनिंग में गंदा हो जाए। अच्छा, मतलब कि हाफ ही। ऐसा ही जा। अच्छा। ऐसे चला जा भाई। चला, केहू जानू न पाए। हाँ, केहू जानू न पाए कहाँ जात हैं। तब। चल, अच्छा, तैयार हो, चला। हाँ, चलत है, अब उन्हू कह दे, सहेज दे। हाँ, एकरे बाद हम निकली, काहे से लेट होता है, 3:30 बजे ट्रेन हो। अच्छा। हाँ। खाना पैक किए हैं कि नहीं बने? अब पता नहीं खाना वाना पैक करे हैं कि नहीं, अब हम तो कह के गए रहे नहाए। अच्छा, तब देख ला, देख ला, कुल कदम पैक कर दे। चला, ठीक बा, है, हाँ। हम चलते उन्हें कह दे। हाँ, जा। हाँ, आवत है तब मिली। एक जने बम्बई जाए के बा, उनके कोनो टेंशन ही नहीं आई बा। जाई दे, खाना वाना बनाई दिए, चलते आराम से सोई पहले 2 नींद, ओकरे बाद देखा जाए। ओए, ओए। सोवत है, तो कोनो टेंशन है ना। का बा? अरे जाए के बस 3:30 बजे ट्रेन बा है, समझ में आई ना? अरे यार, नींद आवत रहे। तू सोवा के छोड़वाबे है? नहीं यार, हाँ। छोड़वाई ना ट्रेन ये, तू जा कमाबा ना तो खर्चा कैसे चले? हाँ, तू कहीं बैठ के खाली खर्चा करे, हम कमाए कमाए भेजे रही। कहो। हाँ। बैठा बताई। बतावा। ई अब कैसे हम रहब अकेला है? काहे? ई बतावा, माई बा अकेले कहाँ हो तू? माई आई, तार माई का हमसे यहीं बोले बतियाई का? माई काहे ना बोली बतियाई ही? तू ठीक से रहबू त काहे ना मनई बोले बतिया, बतावा? तो का ठीक से नहीं रहित का? अब हम का जानी हमरे पीठ पीछे का होता। हम तो आवत है 10 दिन, हफ्ता भर रही, चला जाई थे फिर। हम तो कहती यही ना, तू कमाए जिन जा। काहे ना जाई? जब कमाब ना तो खाबू का? उ कमाए जाए के नाम लेत ना यार, हमार जियरा एकदम दुखदुका दिया। दुखदुकात है। पैसा भेजी थे तो रोज पूड़ी हलुए बनाए बनाए छानत है, घोटत तब है। भेजत यार, तब तू तो खात है, हम अकेले थोड़ू खात है। हाँ। अरे हम हफ्ता 10 दिन अब आए, हफ्ता 10 दिन हम कौन हमें का कुंटल खाए ले जात है? का कुंटल नहीं खाए ले जाता, लेकिन अब समझत या बिना आदमी घर अच्छा नहीं लागत। अरे तो आदमी बिना आदमी के बढ़िया नहीं लगता, लेकिन आदमी बाहर कमाए ले जाए तो खाए का? यही ना। हाँ। हम आउक लियाए चला, हम राम ना अकेले। अरे तो तोहे लिया के चले मतलब बड़ा खर्चा लागे। खर्चा लागे त का बा कि वो अपने मेहरारू खर्चा ना देख पाएगा? अरे खर्चा देखे, लेकिन भाई पहले से व्यवस्था कर रहा तब। तब व्यवस्था कई का, तो जब जात है तब का बा व्यवस्था कई का, जब घरे चला आवत है भुला जात है, हमका अकेले छोड़ चला जात है। तो का करी बताओ, थोड़ी महीना 2-4 महीने के पगार डाली तोहरे पीछे। नहीं, हम तोहरे बिन ना रह पाए। उतने में तू खाए के जी लेबू। नहीं, मऊ हंसत खेलत। मऊ चला, ना जब लिया जाऊँ, रोई बा, मऊ चला। अरे भैया, रहे त अगले दइया आओ, तब लिया के चलब। हम कहा थी हम चलब ना। कहा था ये अगले दइया न रे? नहीं, हम यहीं ताई चलब। तो जाए के बाद अब रूम फूम लेके पड़े। हाँ, जैसे जाब हम अब 2-4 दिन। मऊ रहा। हमारे पिठिया बैठ के तक घूमबे रे। पिठिया बैठा, हाँ। कपड़ वो बैठा, हाँ। लेकिन हम चलब तो चलब, हम राम ना। अरे हम, बे, का बताई, ते एकदम पगलई है का? हाफ माइंड है का? हाँ, पागल है, दिमागवा लगा तो उठनुआ में चला गवा। हाँ, हमार चला गवा, लेकिन हम चलब। हम चलब, हम चलब। हम राम ना। अरे यार, मान जावा करे यार, कौनो चीज कहा करी ने तो मान जावा करे। हम चलब ना। हम चलब ने, हम चलब ने, जैसे निप्पल पियर लड़किया लगी हम, हम चलब ने। लेकिन जब खिलौना लगी हम मेला में, हाँ, हमें चाहे, हमें चाहे। चाय। मैं चाय। हाँ, चाय। हम ये राम ना। नाही, यहीं परी रहा, ठीक बा? हम ना जाब। घरा दुअरवा के रखाए? ता माई रखाई है। माई अकेले रखाए? हाँ, रखाई लई है, वो कुल कई लई है, हम ना, हम रहम ना, हम चलो तोरे संगे। पहली बात आके देख। अपने मेहरारू से परेशान होत का? परेशान नाहीं होते भैया, हमहू मानत है परेशान नाहीं होते, लेकिन थोड़ा बहुत दिमगवा ना हमार ओभर चले लागत है। हाँ, देखा पड़ोसी अपने मेहरारू लियाई के उनका मेहरारू गोराई कितनी नीक लागत है, हम तो करिए करिए रहे, ये के दिन घटावत है बस। अरे यार, तू वैसे सुनर लागत तू, उ केथा लाए बा है? नहीं, हम चलब। राम। तो खाली का करे जान तू, सबेरवा उठत ने, जात है आटा साने, आटा सानत सानत ना, ऐसे, ऐसे, कुल लगाइ लेत है, बाहरे निकलत है, कुल उज्जरा ही देखात है। हमका बहकावा जिन, हम सही कहत है। नहीं, हमका बहकावा जिन। हम चला, हम ना रहा। हाँ, यहीं पर ही रहे यार। हम ना रहब अकेले। तार माई हरदम कहती, "तोरे लड़के पढ़ के ना आए, ऐसे ऐसे कुल ताना मारत, इनके सुने उनकर, हम ना रहा।" अरे तो जाए दे ने, मारा नहीं, मारे दे। आज ना एहन काल होए, अपने बाबू से पैसवा मंगा ले, लिया चली हम। नहीं, हम रूमवा उमवा ले ली फटाफट। बाबू से पैसा ना मंगाई ना, हम तोरे पैसा चलम ना। हमारे पैसा चली। ना। हाँ, हम ये लिया, ये नहीं बांध के खियावत है, और एकरे बाद में सेवा पानी होता है, ओकर बाद कहत है कि तो समझू? हाँ। हाँ, बाबू, बाबू चिल्लाओ जिन करा, समझक नहीं, हमार बाबू तो कहीं चला गए दाऊ पे। अगर होते ना, अपने बिटिया कैसे ना देखते, तुरंत ही 10-20 हजार भेज देते, जा अपने बिटिया जा। जैसे तोहार बाबू उठा रहन का? हाँ, हमार बाबू मास्टर रहे। हाँ। वो अकबर रहन, त हम बीरबल है, ई ना जानत हौ। तबे मोट बुद्धि के होई। हाँ, मोट बुद्धि के। अब का? तू चुम्मा यहीं परी रहे, माई के ख्याल रखा, ठीक बा? अब जाते ट्रेन छूट गया यार। समझा करे। चलो। अरे समझ ले, मान जा। चलब ना। का बताई? तै हमरे बैगियो में ना उगे, टिकटवा ना तो निकाले है, तो कैसे एक टिकटवा जाबे हमरे संग? नदी के बैगी में भर के लेके जाबा, वहाँ गरियाओ, हम बताई देते ही। अरे तो माने वही कहत रहे, ते इतनी बड़ी खेत जेबो में तो ना उगे हमरे। हम लिया जा। तब टिकट निकाले के पड़े। अब टिकट निकाले के मतलब बा चली तत्काले दौड़ी, ये तो फिर हम अपन टिकट कैंसिल करी, फिर दूसरे दिन हमका देखे ना, छोड़ दे, हमका पकड़े ना। के? वही। हाँ। टीटी वाला हमका कहे, "जा, जा, जा।" हाँ, जैसे तोहार सब चाहिते ही है ना, छोड़ दे। सड़ुआई नहीं ना। हाँ, सड़ुआई ना। सड़ुआई नहीं। ये सारे मिलत हैं, कमो कमो बार बिन लेत हैं मुड़े के। अब कहत हैं सड़ुआई नहीं। साड़ू नहीं पहचानते हैं का? नहीं बताए हो का? हाँ? तो सब नफरत करते हैं। सब नफरत करत हैं। जा। चला, हम जात है जानू। जा। अब फटाक से हमार खानवा वानवा पैक कर भाई। जा। तो कैसे? अरे, तो ऐसन कहत हो, जा, जा। ऐसन लगा जना केहू भिक्षा मांगा यार, कहत हो, जा। हाँ। तो अपने मन से तू कहे, "जा तू कमाए।" जा तू कमाए। ना कमा तो कुल सिंगार पटार कहाँ से आई तोर? ना चाहे हमका सिंगार पटार। ना चाहे सिंगार पटार। तब के था तो दूसरे तू कहा तो मेहरारू, मेहरारू बम्बई गई, बड़ी चिक्कन होई गई, गोर होई गई, ऐसे होई गई, ना, तब लियाई के रहन ना, तब तो तू रहा या हमरे लगे रहा या लियाई चला। अरे यार, तू तो वैसे ही गोर हऊ, दूसरे का करे के कहा जाए? नहीं, हाँ। हाँ, चला। हाँ, चला। चला, अगले दइया आउब ना, तब लिया चलब। ठीक बा? रूम वूम जात है, ये दइया लई लेबे। हाँ। जा। चला, खनवा वनवा हमार पैक कर दे। हाँ, चला। हाँ, चला, उठा। उठा, तुसे तू रिसिया या तू पट्ट से। झूठ है। नहीं तो। इतनी बढ़िया मेहरारू आहे, तब से रिसिया या पट्ट से बतावा ले। पता नहीं कौन कमी भई बा है। कहत ही हमका ले आए, चला, हम अरे जल्दी, जल्दी, जल्दी चला, खाना पैक कर भैया, चला। लेट होता है यार, बात समझा करें। चला, हम चलत है। ये सब खाना वाना बाटे। चला, ठीक बा। अब हला है मोबाइल, यही से बतियावा केहू, अड़ोस पड़ोस के लगे मत जावा करे, फोन फोन करे तो भागी जाबू अड़ोस पड़ोस के लगे, ठीक बा? ठीक बा। हाँ। अरे जैसे जात है तो कम से कम हंस के, हंस चेहरवा दिखाई दे। हाँ, तू जात गया जन मालूम देता, हमका बहुत खुशी मिलत है हम हंसी। अरे तो हंसे रहबू तब तो जा फिर लौट के आऊ। जब रोबे करबू तब तो कहबे करबू, "यार रोहनैया मेहरारू मिल गई बा।" चला अच्छा, चला गोड़ छुआ, चला सदा सुखी रहे। चला, जाई ने? हाँ, रोवा वो जिन। चला, हम जात हई। चल माई, चलत हई। क्या समझो? हाँ। बहुत ध्यान से जा, लेट होता है। हाँ, ठीक बा, चल। हाँ, खुश रह बेटवा। हाँ, अब लेट होता है, चलते फटाफट जाने और दवाई ववाई ध्यान से खाया जाओ। चलो। और तबीयत ख्याल रखू। हाँ, चलो। हाँ। ऊपर पहुँचा देते हैं बेटवा, गाड़ी से। खुशी खुशी जा। चल। अब तो आज तू जुड़ाई गया बूढ़ा। का भा? उनका पठे दो, हमका नीक नाहीं लागे दिया। अरे नीक ना लागे का दिन में नीक ना? कहिए निपुर गई होतू ना, अब ये दिन ना देखे के पड़ते, हमहू संगे संगे रही। ए, तब तोहार लिया जा, तू जा तो काहे संगे हाँ, संगे? इतना बड़ा जौन तोहार पेटवा बाटे, कहाँ से भरे ना कमाई ते? हमारा पेटा बाढ़ भवा। और का हमार भवा बाटे, हम तो उनका मेहरारू रहे, वो आधी रोटी खाते वही में समूच हो जाते ही। अरे हम पैदा किया तो हमार पेटवा पाट कैसे होई? अरे हम तो कहते तू आज निपुर जातू ना, तबू ठीक रहते ही। अरे तोरे काहे थोड़ निपुर जा भाई हम? नहीं, घर के पी के आई हो ना निपुरबू ना, हम तो कहती है ना, तू हमरे घर से चली जा तो नीक रहते। जब हमरे आदमी बिना ना घर नीक ना लगता, चले जाओ, बहुत अरे, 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 कैसन, कैसन, कैसन रे? ये हाँ बेटवा, ऐसे हाँ, अब देखा गोड़ हाथ हमार कमजोर हो गया। कैसन त निकालत है रे माई के? हाँ, जात देरी नाई भवा तब से निकाले लगे त झगड़ा चालू हो गई तोर, तोके कई, कई करे ना सही से रहे। अरे ऐसे नारद भैया, ऐसे नारद भा। ऐसे तू चला आया? ट्रेनिये छूट गया। अच्छा चला तब पानी उनी पी ले। कुछ हम माई के मारा छूट, मारा छूट, हैं? माई मारा था, हैं? मरू माई के। का करे, हमें नीक नाहीं लागत रहा तो के बिना, बिना हमका निकारत रह कर। चल, भग, भग, तई अपने नैहर भग, चल माई, चला। चल, तई अपने घर चल। चल, हमार घर नाहीं है। चल, तई बाहर रह। नहीं, हम ना रह, हम